ए भैया, यहाँ बेटवा, कान्हा। का बा मम्मी? कहाँ घूमत अहा बेटवा? उही रहे, पढ़त रहे। हाँ बेटवा, पढ़ लिख लिहा और पढ़े जावा करा, पढ़े में ध्यान देवा करा, तोहरा ही उम्मीद बा हमें सभे के। पढ़ लिख के कुछ बनबा ना? हाँ मम्मी, बनब। तब का, देखा तो तोहार भैया बड़का अकेले कमात हन कि हमार भैया पढ़ ले, लिख ले, कुछ बन जाए। उनकरे उम्मीद पे पानी जिन फेरा। नाहीं मम्मी, उनके उम्मीद पे पानी ना फेरब, हम नाम रोशन करब तोहार। तब का, हमार का करबा बेटवा, हमार त कम से कम भैया भौजी के अपने नाव रोशन करा, जौन मर मर पढ़ावत बा बेचारा। देखत हा तोहरे नाते गाँव नाहीं आवत, कहत नाहीं मम्मी हम ना आउबे, हम ना आउब। मेहरारू लड़के अपन छोड़ के खुदे गवा बा, मेहरारुओ कुछ ना मिले आवत। ओका जब फोन करब आउ आउ तो कहे कमाई धमाई देबू कि एक भाई बा ओका पढ़ाई लिखाई बनाऊ कुछ की, तो आउ घरे बैठब तो काउ कइ पइही। ठीक बा मम्मी। हाँ, खूब पढ़ लिख लिहे। का होत अम्मा? का हुआ, इहे बेटवा के अपने समझावत अही, पढ़ा लिखा, घूमा टहरा जिन ज्यादा। अच्छा, अरे देवर बिना दूध गरम करे रहे, हम कहे चलें खाई लें पी लें। हाँ दुलहिन, जा पिया खियाई दे और पठाई दे पढ़ाई जाए। चला देवर, तोहे दूध धरे है, पी ला, ओकरे बाद होमवर्क वगैरह कराई देई। काहे कि अम्मा आज सोचत ही ना, उ उपड़ा उरवा लगाई देई जाई, झुराई जाई, अब घाम होए लाग बा। छोट के करे है, अब कुल ऊपरी उल्टे रहे, झुरान बा, अब कुल उल्टा करके उपड़ा उर लगाई देबे, बढ़िया से झुराई जाए। चल ठीक बा, ना होई तो हमहीं जाई जोड़ देई उपड़ा उरवा। नाही रहे दे अम्मा, हमहीं जाता ही कइ लेबै, का करे तू परेशान होबू झूठई। ओनहु के फोन आए रहा, हमरे नैहरे बियाह परा बा, त कहत रहन जाबू, हम कहे चला देखा जाए, त नेवता त करहिन के पड़े अम्मा। उ तो करे परबे करे, लेकिन इनका के देखे, तू चली जाबू तो। हाँ, चला जाए दे, हम ना जाब ना, कह देबे, हमरे एक नान के देवर बाटे है, पढ़े लिखे जाते हैं, हर चीज देखत हऊ अम्मा, नहीं के नाते त लड़के बच्चा पैदा नाहीं करत हई। सब कहत है हमें कि बाझिन हऊ, बाझिन हऊ, हमरे नैहरे वाले कहत हन, कहो तोहरे 6 साल बियाहे के होई गवा, लड़किया बच्चा कब तोहरे होई ही? अब अम्मा हम लड़किया अगर होवाई लेबै त कान्हा को उतना प्यार ना दे पाउब ना। हम सोचित है कि अगर हमरे लड़के बच्चा हो जाई, वही में बिजी हो जाब, त इनकर के देखे, होमवर्क है ई हाउ, अब तू हऊ बुढ़ापा। अरे दुलहिन, उ तो ठीके बा, हम तो पढ़े लिखे नाहीं है, हम का उनकर किताब कॉपी देखब, हमरे जानत कुछ आवत है ये नहीं। और देवरे बिना अपने चाहे जितना कह देबै, उ तो कमाई भर है, बड़ा होई के कान्हा त हमें सब बिना उतना कहीं दे ही कुत्तरीन हो जाब, है कि नाहीं कान्हा? हाँ भौजी। हाँ, बड़ा होई, गाड़ी लेही, हम सबे बैठे, अब बड़ा घर आए। अब भाई मड़हा मुड़हा में गुजारा कइ लेत जाता ही, गरीबी बा। जब इन्हें पढ़ावत लिखावत जाता ही, कुछ न कुछ ते बनबई करिही। तब का, कमाए के कुछ बनइही अपन। हाँ। नहीं तो शहर में रूम सूम लेवाई जाए, गाड़ी घोड़ा ले जाए अपन। तब का। सुख एक दिन आए बिटिया के। अच्छे से पढ़ा देवर, तू ना ध्यान दे के, तोहार भैया पूरा जीव देहन, कहत हन हमरे छोट भाई के खूब पढ़ाऊ लिखाऊ, कौनो चीज के कमी न होई पावई। पैसा भेजे हन, कहेन है इलेक्ट्रिक स्कूटर ले चलावई। हम कहे अबई साइकिल से आवे जाए दा, एक आध साल और ओकरे बाद देवाए देबई। हाँ, तब का भाई, बहुत छोट हन। हाँ। जी जान लगाए देहे हन भाई भौजाई तोहार पढ़ावे में, अब तू घूमत हा। नाहीं मम्मी, हम जी जान लगा के पढ़ाई करती। हाँ, मन लगाए पढ़े। जा खियाई दे दुलहिन, पियाई दे जाई। चला देवर, चला तोहे दूध पियाई दी और खाना दे दे खाई लावा। जा। ठीक बा भौजी। बढ़िया बा है कि हमार पतोह, ई त गलत करत तक इनके चक्कर में लड़किया ना हो आवत। ए, एक तोहरो हो जाए, अपन दुनू जने रही। खाए ले देवर फटाफट और दूधो पी ला ओकरे बाद ना। ठीक बा भौजी। हाँ, कहत ही देवर तू बड़ा हो जाबा, भौजी के भुलाए त ना जाबा। नाहीं भौजी, तोके कभो न भुलाब। अब पता चला भुलाए जा, आजकल देखत ही है सब भुलाए जाता। तू जिन भुलाया, देखत है तोहे बिदा हम कितना करीत है। हम सोचत ही तू अपने पैर पे खड़ा हुआ, हम सबे देखी कि हाँ हमार कान्हा देवर इतना आगे निकल गयन, इतना बड़ा हो गयन, है कि नाहीं? हाँ भौजी, मम्मी से पहले तोके मानती, हम कभो न तोके भुलाब, ऐसन जिन सोचा कर। नाहीं, हम काहे ऐसे सोचबै, लेकिन जनबै करत है ना, अब छोट है तू, पता चला बड़ा होए के बाद बदल जा तब। नाहीं भौजी। का हो दीदी, का करत हू? का करी दुलहिन, इहे अपने देवर के खाना खियावत रहे, स्कूले जइही अब 1 घंटा में ना। अच्छा, स्कूले जइही त जइही, उनका माई ना रेडी कइ पावत हइन का? तू झूठा ही पगलान रहत हू। चुप रह तू छोटका, हमेशा तू काहे गलत ही सोचत हू। अब लड़का बच्चा हो आवा जानू कि ना, देवरे के लेके जिन पगला। तो हूँ ताना मार दिहू? ताना देश दुनिया तो ताना मारता ही रहा। तो हूँ मार दिहू ताना झट्ट से। गाँव देश कहत रहन, नैहरे वाले सब कहत रहन, अब तोहू कह दू। अब देखा, अगर हम लड़के होवाई देब, ओमे बिजी होइ जाब, त हमरे कान्हा देवर के के देखे? अरे कान्हा देवर के तहार इनकर माई देखिहीं, तहार सास देखिहीं, और के देखे? नाही, अब अम्मा बुढ़ाई गई हैं, देखा तऊ अब धीरे धीरे समय होता, अब लेट भयन है, एक जने भरन, ओकरे बादे भयन, त एक जने रहन त भरोसा नाई रही, होत रहा एक ठे और होइ जाई। अच्छा, बुढ़ाई गई होवाई लिहिन है, संभाल चेतई नाई। झूठे तहूँ पगलान हऊ, एक दिने धोखा देही, जानू कि नाई? चुप रह तू। अबहीं से इतना सोच ले धोखा देही, आ धोखा त दुनिया दई देता। अच्छा। एउ दई देही त का होइ जाए? मन बढ़ाए के रखे रहा। हमार कान्हा ओमे के नाई हन, हमार देवर लाखों में एक हन। इतना त बिटिये बेटवा केहू के ना मनही, ठीक बा, तब याद रखू। जितना हमार कान्हा मानत हन। अच्छा। ला कान्हा खा। का तोरा सरसों के तेल बा है? ले बहिनी, कहे हो तू तेल ले आई रहू। तेल ले ना आई रहे दीदी, हमरे सब्जी बनावे एकदम ओलाऊ तेल बा है, तोहरे पेरावा होई त दा, हमरे बिटिया के मूड़े पे रखब। चला, जब मूड़े पे धराई बाटे त दई देबै, कलछुल लियाई हो, नाप के दई दे बहिनी, नाप के लौटाई दू, काहे के कि तू ले जात हू नाप नाप के, देतू नाई। कटोरी में दई दू ना अपने। अपने कटोरी में दई देबै, बाद में कहबू, "ऊ रहा, ऊ रहा", बड़ी बड़ी से ले जाबू, छोट छोट में देबू। अच्छा, बहुत आऊ है। इतना अपनैती जिन देखावा करा। चुप रह तू। हमार कान्हा लाखों में एक हन, देवर नाय, हम आपन बेटवा मानित हन का, समझू? अच्छा, बेटा बिटिया लात मार के भगाई देता है, हैं? देवरे भरोसा करे चली है ऊ है। आपन आपन होता ही नहीं है। अच्छा, उठ के चली जा, उठ के जाई ऐसे, तेल नाय भेल देब तोहई। देखत ह देवर, सब कैसे बोला ताटई, तू कबहू बदला जिन, नहीं सब कितना हमें ताना मारे। भौजी, इनके सबके कह दे, एक दिन तोहर का नाम हम रोशन करब। हाँ, मजे के रोशन किहे, उजाला होइ जाए जौने कि नाय देवर। हाँ भौजी। हाँ, जौने सबे जर सो लगे जाए, कितना सबे ताना मारत हइन, जरत हइन ना, इनका सबके देखा नाय जाता। सोचत हइन, एउ पैदा कइले, वहीं बिजी होइ जाए, ये आगे न बढ़ पावे। आ तू मन लगाए के पढ़ा ना। हाँ भौजी। कल देखे कौने लवंडा के संगे घूमत रहा तू, वहीं बालू कूदत रहा नहरा किनारे। के रहा ऊ? हमार दोस्त रहन। अच्छा, तो बालू में का करे कूदत रहा, दलदलावे भी ने? चला दूध पी ले, दूध पीबे तब पावर आए ना, कैल्शियम रहत है दूध में। ले, खतम होइ गए। अरे पनिये भुलाई गए का, रुका लेहे आवत ही है। आवा वहीं चला दूध पी ले, पानी का पीबा, पियास बुझ जात। माथ धोई ले जल्दी से, ओनहु के टिफिन दे के रहा है, अम्मा पता नहीं कहाँ गइन, कहि दे बेचारू के तैयार कइ दें। अब वहाँ पढ़े जाए के रहे, लेट होइ जाए, सर जी बिगड़े लगनी। कहो दुलहिन। का अम्मा? इतना बर्तन रहा दे हो तो हम माज देइत। चुप रह तू अम्मा, तो हूँ ना, अब चला तोसी बर्तन मजवाउबई, पतोह मनई के था बिना आनत है, ही बिना कि आए पतोह सुख दे, और तू हऊ के हमेशा हमरे आगे पीछे लगिन रह, तू माजई धोवई भी द्या। द हम मज दे, जा तू तैयार कर दे तू ओका। इतना अम्मा देवरानो जेठान रही ना, त ना करही जितना तू कह दे। तू रहे त हम धोई लेते ही तैयार कर देब ना। जा तोहन तैयार कर दे, गोड़े हाथन तेल लगाई के, और देख लो उनकर होमवर्क भवा बा कि ना, देख ताक के आपन भेज दा। अब हम का होमवर्क देख लेब, हम पढ़े है क्या? तब से चला तेलो लगाओ, हम माज का झट्ट सावत है, 2 मिनट में माज देबै की। कितना बटबै की है? उ जानत हूँ, हमसे छनछनात है, कवन कपड़ा पहने, कवन नाई, न पुन्ना लाग रहा था, तू जानत हूँ कवन पहने, कवन नाई। अब हाँ, टाई लगावे के हो, ड्रेस पहने के हो, हमसे बनबई नाई करता। टाई नाई लगावे के बाद सैटरडे है, आज उनकर हाफ डे वैसे ही है, कौनो दिक्कत ना, ना, जौन है नॉर्मल ड्रेस जौन पहने, उहे पहना के भेज दा, खाली देख ला होमवर्क होमवर्क भा बा कि नाई। टिफिन उफिन लगाए हो? वैसे उ आज जाई ना त खाली उथा होए, गाना बजाना, गेम, इहे कुल होए। टिफिनिया में देखा पराठा और भुजिया आलू बनाए रहे, अब पैक त नाई के रहे अम्मा। तब आऊ जल्दी से पैक कर दू। हाँ ठीक बा, आवत ही। तू तैयार करा, तेल ओल लगावा, हम आए। और देवर से कह दे बैग खोल के देख लें होमवर्क करे हैं कि नाई करे हैं। आफत भर रहत है, सरवा सबेर होइ जात है, काम बढ़ जात है। अब इहे 12 बजे ले काम बढ़ा रहे, ओकरे बाद दिन भर कौनो काम ही नाई रहत। याद करत रही त कब देवर आवै, कब देवर आवै, रहत नाई बेचारा घरा ना त निकेउ नाई लागत। अब धीरे धीरे बड़ा होत हन, अब स्कूलो चेंज करे के बारी आवता। चली जल्दी जल्दी माथ धोई ले। मम्मी, जल्दी जल्दी लगाओ, स्कूल के लेट होता। लगावत हई बेटवा, अब तोहरे भौजी के नाई जल्दी थोड़ा कई देबै हम। अरे अम्मा, बड़ा होइ जाए ना, अब अपने हाथे लगावै। देखवा। अरे राम हो, गणियों से नाई बोलत हईन ये ते। का भा दुलहिन? अरे अब बड़ा होइ गया ना, अपने हाथे से लगावा करई। अरे कवन बड़ा होइ गया हन, मनसेधू होइ गया हन का? चल लड़किया के बाप। अरे राम हो। हमके थोड़ी न जियत ही। हाँ, करे ऐसे हमरे नैहरे में एक जनी रहीन है, करत रहीन, खूब करत रहीन, एक दिन भाग पराई गवा। कब भाग पराई जाए? हमार बेटवा ऐसन नाई बा। एकर भौजाई इतना सेवा करत है, हम करीत है, कहीं भाग जाए? चला अच्छा बा है, करा सेवा। जा बेटवा कपड़ा पहन ला। ठीक। अब देखा तोहार भौजी टिफिन में सब्जी भुजिया धरे है ना, परेठा ले लीहे ना। ठीक बा। हाँ जा। कहो दुलहिन। का भा अम्मा? अब बेटवा के हॉस्टल भेजे के परे, 20-22 हजार महीना फीसौ लगे। पहिले कहन 50 हजार भर द साल के, त कहाँ पैसवा बाटे? अरे अम्मा, अब देवर बिना इतना जिन सोचा, पैसा कौड़ी बतावा दई दिहा जाए, कतौ न कतौ से कोशिश कइके, पढ़ाई लिखाई जरूरी बा कि पैसा? पैसा त देवर बड़ा होइ जाई, कमाई लगी, सबके भर दिहा जाए। त रहे त गाँव में से जाते कर्जा काढ़ लेबै। काहे, बा नाई का तोरे लगे? कहाँ पैसा बाटे? हमरे लगे अम्मा 5000 रहा, उतने में त कुछ होए ना। हाँ, तब जाई कतौ ऋण कर्जा है, देखी का? नाही अम्मा, कर्जा उर्जा जिन ले जा, गाँव देश में जाबू कर्जा ले लेबू, रोज आई आई दुआर कड़िही, देश दुनिया जान जाए करे सबे कर्जा लेहन। अम्मा सोना चानी इतना पहिने है, हल हल है, ये बेच द्या। अरे नाही दुलहिन, मंगलसूत्र है, अब जानत हू बेटवा के निशानी, अब उहो बेच देबू त। कौनो बात नाही अम्मा, वैसे देवर बड़ा होइ जाही, कमाए लगिहीं त बनवाई देही ना हमका। छुच्छे गटई तोहार रहे। छुच्छे गटई बा त का भवा? हमें पता बा देवर का पहिला पेमेंट आए जब त वो पहिले कमाई के हमहिन के देही, पहिले गटई में हमका बनवइही, तोहई साड़ी कपड़ा लेही, हमई लेही, लइहे बेच द, नहीं गहने धई द अम्मा, 20 हजार रुपये खाली मांगला, गहने धई द, बेचा जिन, 50 हजार बनवाए रहे, और 5000 हमरे लगे बा, 25 हजार दई के भेज दिया जाए। त मंगलसूत्रवा से अच्छा तोहई पहिने रहा ना हो, चैनिया अपन बेच देई। नाही अम्मा, लइहे धई दे चैनिया, उतना कीमत के जन ना दे, पातर चीतर बा। त चैनिया ला तू पहिन ला तब। चला ठीक बा, दई दू पहिन लेब। हाँ। हाँ। द अंगूठियो दे दे तू दो ठे त होइ जात है। इतने में ना होए अम्मा। इतने में काव देइहे, उन्हन अधिक देथन जानत हूँ ना। हला, ई ले ले। अब कमाए लगिहीं त बनवाए देइहीं, कह दे हाँ, पहिले। तब का ओकर चिंता ना आए हमें रच के उ अम्मा। कमाए धमाए लगिहीं त ई त हाथे के मैल है, कल के आई जाए। अब आज जवन समय है चला जाए, उ कल वापस थोड़े ना आए, है कि नाई? लेकिन दुलहिन, तू इतना उनके बारे में सोचत हो। कौनो बात ना, आज हमरे बेटवा होते त का ओका बिना ना करती अम्मा? अब देवरई हन भल भैंस, उन्हें त अपन लड़के ही जानत रहे। अउ भाई केत्ता त कहबै कि हन पैदा करे होई त 5-6 साल के हमार बेटवा भवत, तो नहीं केत्ता त होत। ई त हमें ना निक लागत अब, लेकिन करी त काउ करी अब? अरे अम्मा, कौनो बात ना, दई द गहने, जा उनसे पैसा लियावा, अउ कान्हा देवर के भेजा जाए हॉस्टल में गत के पढ़ाई लिखाई। एक टाइम I देखबू, हमार सबे के नाम रोशन होए, हम सबे चलब घूमे चार चक्का में बैठ बैठ, खूब निक मेहरारू आए। हमें पता बा, हमहीं सबे उन्हें बिदा हेरब। इतना संस्कारी हन ना कि हम सबे जवन कह देब एनसी करत, एनही से करिहीं। अरे दुलहिन, तो तोहरे लगे जब से हन, तब से संस्कार पाए हन। अच्छा, बहरवा जाए के बदल न जाई, हमरे ये डर लागत। नहीं, हमें पूरा भरोसा बाटे अपने परवरिश पे, इतना गंदा परवरिश नाई बाटे कि हाँ, जइहीं ओ बहरे मस्त से पढ़ी लिखी अइहीं, वही हाल बा, 36 आएंगी जाएंगी, मेरी वाली तो मेरी मम्मी ही लाएंगी। चला ठीक बा, तब जाई। हाँ जा, लकड़ी उकड़ी तोड़ ले हमहूँ। सुनिए जेठानी जी तरनी मछरिया, पर गइल नून जादा जर के भइल करिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे। चली फटाफट बनाई लेई, वहाँ आई जइहीं ओनहू। उनकर तैयारी करे के बा, कपड़ा लत्ता देखी न धोवा होई त धोई लेई। लकड़ी होई गई, अब लगावई भरे के, धोई के धई देई जइहीं ने हॉस्टल। ए अम्मा, अम्मा आवा जल्दी से, चला लेट होता। चला दुलहिन, तैयार होइ गयो? हाँ अम्मा, तैयार होइ गए। अब काने ओने में के त जानता, उनकरे पढ़ाई लिखाई में गहने धई दे रही, एक नाते नाई पहिने गटई में का। इहे गटई छूछ करे हऊ, नेवल लागत है। कौनो बात नाई, देवर का नौकरी लग गवा बा, इतना बढ़िया मकान लइ ले हन। अब चलत है उही सहारा में ना, उही बनवाई लेब है। हाँ। हाँ। अब तो चिन्हे न पाए, बड़ा होइ गए होए अब। हमहू न पहचान पउबे, वीडियो कॉलिंग में देखी त मजे के सवराई गए हन, बचपन में गोर रहन, अब पढ़ाई लिखे इतना घामे माना जाना। हाँ, तब का घामे घामे पढ़त होए। हाँ। जात होए ऑफिस में। अब पक्का अम्मा देवर हमें बिना ना कुछ न कुछ बनवाई जरूर धरे होइहीं। हाँ, तब का, काहे ना है, कहे रहू मैं मंगलसूत्र बनवाई दी है, ई बनवाई दी है, ऊ बनवाई दी है। 5-6 महीना से कमात हन, ड्यूटी लगी बा, अब तक खुद का मकान होइ गवा बा। चला मस्त शहर में घर रहे, चला जाए, गीजर लाग होए, वही से नहाब गरम पानी से, और चिमनी लाग बा, ऐसे कई के करब सी सी कुल एग्जॉस्ट बहरे। ये दुलहिनवा के भाषा अलग होए, हमरे तो बोलहु कतहु ना आए। अंग्रेजी बोलत हन सब ना। हाँ, सब ऊ फा फा सो फो ऐसे बोला जाए ना। केहू कुछ बोले तो तू ओकर जवाब देहू। हाँ, चला ठीक बा, काहे ना देबई। ए दुलहिन, तू हमार चैनिया पहिन ले। केहू कहे "How are you?" कहा "I am fine", इतना सीखे रहा। तू पहिन ला, हमें नेवल लागत हे अम्मा, पहिले तू फाइन कहा। फाइन? केहू कहे कह दू "fine, fine." Fine, fine. हाँ, हाँ, एकर मतलब मैं ठीक हूँ। अच्छा। हाँ। चलो ठीक बा, हमार तो ऐसे तोपा रहे, ऐसे तोप मुड़िया में जात नाई न अम्मा। अरे, पहिना ठीक से, कुल चला जाए। 12 बजे ये बकलवा निकाल देबू तब जाए, हाँ। पहले रही हो तू ले। नाही निक ना लागत है। देखा तू छूछे रहबू ना निक लागे। केतना होत पतोह हो, हम तो सास है। भले ऐसे मुने रहबे। चलते ही देवर बड़ा के मंगलसूत्र बनवाए होही, ओका पहिने भी कहाँ जाना है? हमें के देखे, हम ऐसे तोपे ढाके रहब, केहू ना जान पाए। बदनामी कराब का अपने बेटवा के? नाही, ऐसन कौनो बात नाई बाटे है। आजकल वैसे शहर में ना ई कुल केहू पहिनत नाई। ई सड़िया ठीक बा? और जवन उ राजा खिया के दुल्हनिया देखे हऊ है देवर बिना, उन्हीं से बियाहवा करबू ना? हाँ, तब का? चला, तब यही लागे कह देवा जाए कि तोहे बिदा अब लड़की देख ले हई। हाँ। अब हमरे देवरानी आई जे हम अब लड़किया बच्चा होवाउब, आगे बढ़ब ना अम्मा। तब का? चला आवा, चली, लेट होता, चला। ठीक बा, पर्स चला। ले ली का? पर्स ये ले ले, तब का? चला, तुम लेके आए। चल। चला। आवा मम्मी, पालागी। भाभी नमस्ते। नमस्ते देवर। आवे में कौनो दिक्कत त नाई है? नाही, कवन दिक्कत होए, आराम से आई जात गए। गाड़ी बुक कई भेजे रहत, कवन दिक्कत होए? हाँ, वही बारत भेज दिए रहे ना। हाँ, देवर इहे घरा लिहे का? हाँ, ये वाला लेहे, बढ़िया लागत रहा, 4 BHK है। ओ, बढ़िया बा मम्मा ना। हाँ। बहुत पैसा लाग हो। अरे मैडम सुनो, यहाँ आओ। अरे लागत नौकर चाकर रखे हैं। तब का? क्या हुआ बेबी? अरे ये लोग कौन हैं? अभी एक नौकर तो पहले से ही थी, और रही बात झाड़ू पोछा की, तो एक रखना चाहिए, दो दो क्यों यार? तुम पैसा खर्चा करते हो और कुछ नहीं। अरे पागल हो क्या? मम्मी है मेरी और भाभी। ओ अच्छा, तुम्हारी मम्मी और भाभी हैं। हाँ, नमस्ते करो। नमस्ते। नमस्ते। खुश रहा। के या देवर ई? अरे मैं इनकी वाइफ हूँ, इनकर पत्नी। शांत रहो पहले। अच्छा। अरे मेरे साथ में हॉस्टल में पढ़ती थी, तो साथ में अफेयर हो गया, तो शादी कर लिए इनसे। अच्छा। देखो। कबहू बताएन त नाई। देखो। तब का? जड़मफवा सही कहत रही। कहो देवर, हाँ, इतना उचित नाई समझा कि हमें सबके बताई दे कि शादी बियाह कइले है। आए बताए होता, हमें सबके कवन आपत्ति रही, धूमधाम से बियाह कई गए होता। त तू लव लुव मैरिज, कोर्ट मैरिज दका होत कई लिहे आड़े आड़े, हमें से त पता ही ना है। अरे भाभी, वो जल्दीबाजी में हो गया, ये भी तैयार हो गई, कहे कि कर लीजिए शादी, तो करना पड़ गया। अरे त हमें सबके इहे सरप्राइज दे बिन बोलाए रहा का? तुम्हारे इधर शादी भी पूछ के करते हैं क्या? अरे यार, शांत रहो कि मैं बात कर रहा हूँ। अच्छा, शादी पूछ के क्या करते हैं? शादी विवाह इसी मनमानी हो जाता है? फैमिली लोग नहीं इंक्लूड होते हैं क्या? हम लोग की लाइफ है, हम लोग चाहे जैसे रहे, तुम लोग से क्या प्रॉब्लम? बोलो। पहले जाओ, पानी लेके आओ तुरंत। पानी वानी मैं नहीं लाऊंगी, पहले ये लोग को बोला फ्रेश हो जाए, इतनी दूर से आई हैं, पानी पीते क्या यार तुम लोग भी? हाँ मम्मी, जा तू तनी फ्रेश हो जा तू भाभी, तब फिर एकरे बाद पानी वानी पिए जा। अब ये शहर में ऐसा ही रहता है मम्मी। चला दुल्हन, तू घर ही लगा। और ये देखो, स्लीपर पहन के अंदर आ गई, अभी साफ सफाई की है वो बेचारी, है ना? तुमको कैसे समझाऊं तुम? कैसे समझाऊं के क्या मतलब है? बुला रहे थे, एक भी बार मुझे बताए कि आज ही आने वाली हैं? हो गया बेबी, गलती हो जाती है। गलती हो जाती है, संभालो अब तुम इन लोग को। जाए दे मम्मी, एकर बात मत लेवा करा। हे अम्मा, कहत ही न, पूछा जमीनिया केकरे नाम पे बाटा है। हमरे नाम पे ले होए, और केकरे नाम पे ले? अच्छा, हमरे नाम पे के जान लेहे होए, देवर हमई ज्यादा मानत रहन, कहे कि भाभी तोहे महतारी से ज्यादा मानी, तो पूछा। अरे तो महतारी हम है, हमरे नाम पे लेके पहले माइक छोड़ दे, तोहरे नाम पे ले। पूछा ना। कहो बेटवा। हाँ। ई रूमवा हमरे नाम पे ले हा ना? अरे नहीं मम्मी। हाँ, हमरे नाम पे ले हन, हम जानत रहे देवर हमरे नाम पे ले होई। अरे नहीं भाभी, दरअसल क्या वो कागज वागज में तुरंत दस्तखत करना पड़ता है ना, हाँ। इसलिए वही मैडम के नाम ले लिए हैं ये। उससे क्या होता है, पैसा कुछ कम हो जाता है औरत के नाम पे लेने पे। देखो, सड़िया उपार न्याय से एकदम। इतना किया धरा व्यर्थ होई गया बा तोहार हमार। जा पी ले। जा पिया, वो गरीब है। आ रहे हैं मम्मी, थोड़ा देखे नहीं तो नाराज हो जाए, नाराज। के गाड़ू, ई बे तो लंदन पढ़ाई भेजे रही ने। देखो, चला घरे दुलहिन। नाही अम्मा, तोहूँ पगलई हऊ का? अब आई है इतना अरमान लइके तो चलबई अब घरे। जाए द अम्मा, होइ जात है। देखा बियाह गवन होइ गए तो वापस थोड़े होइ जाए। हम इनका कभऊ ना अपनाउब, जानू कि नाई? हम जौन देखे है लड़की गाँव में, उही से बियाह करब। अब उहे या अम्मा, उहू तू बात ओत पक्की कइ दे रहू कि हम उन्हीं से शादी करब, उन्हीं से शादी करब। अम्मा, बियाह गवन खेल नाई है, जानू, मजाक के बात नाई है। इतना लाडला देवर हन, बियाह अपने मन से हम जैसे बात करे है, उ बात हमार चला जाए तो हमरे जबान के कौनो कीमत ही नाई बा। उ तो बा अम्मा, लेकिन अब का करबू, अब देवर से बढ़ के कौनो चीज बा का? अगर वो एक दाईं कहे होते तो हम सबे का नैन से शादी कराई देइत, लेकिन वो कहबई नाई किहेन। अब गाँव देश का कहे लिया जब तक कहीं उठाए के लिया, पकड़ के लिया, केहू भगाए लिया क्या? क्या तुम लोग पचर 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 करके रख दिए हो? चलो अब आ गए हो ना, चलो स्टोर रूम में वहीं पे रहो तुम लोग, ठीक है ना? चलो जल्दी आ जाओ मेरे पीछे। मॉल की नहीं बनावा बा का रूम? स्टोर रूम मतलब कबाड़ा वाला रूम। अरे बाप रे, कबाड़ा वाले में हम रहबै? इतना हमार दिन गिरा बा, चला आवा चली घरे ही हाथे जेम्मे घरे कुल फालतू सामान। ये लो, यहाँ पे ज्यादा ठंडी नहीं पड़ती है, दो है, इसमें से एक तुम ले लो, एक तुम, ठीक है? आग लग जाए, फेंक देवर। इनकर चदरी चदरा एक ओढ़ब का हम? आई हैं बड़ी निक चदरा लेके। एक लई ला अम्मा, पता लगा उहो न मिले रात की जड़ाबू। ई का बोलत है रे अंग्रेजी में? का कह के गए हैं? कहत एक इम दू ठे चदरा बे, एक खे लइ लें, एक खे लइ लें। यही ओढ़ लेत जाऊ रात की, यही ज्यादा ठंडी नाई लागत। अरे त ऐसे उठा के फेंकत बाटे, त ऐसे लइ लेबे, जैसे लागत उनके अगवारे पिछवारे के ऊ हैं, उ सब लटकाए हैं। अब आज कैसे काटा अम्मा, कल लिया चला अपने ही है, उहू सब जान जाए बियाह गवन भवा बा। एक दइया हाथे गोड़े जोड़ ल, गिर जा, ओकरे बाद चलाई, उहू तो सब जान जाए बियाह गवन कैले हन, नहीं सब का कहे। हम चली उनकर गोड़ हाथ जोड़ी, गोड़े गिरी, लियाई चली घरे, चला। अब शहर वाली हैं अम्मा, चली ही इतना जल्दी, अब का करबू, लियाई चला। बेटौना हमार फूके लाए बा, ओका हम काउ कही? उ तो देवरा का इतने जल्दी बदल गयन, सोचे नाई रहे बदल जाई। उ का जानी का किड़िर किड़िर करत था, हमरे तो कुछ समझे में नहीं इतना आवत है। नौकर वौकर है ही हाउ कुल उनकरे सामने बनाई ना से एक आखर कुछ कहन नाई। हम कूदी रहे मंगलसूत्र ले बिना। ई दिन रात बिना बेच बेच पढ़ाऊ लिखाऊ, खियाऊ पियाऊ, मीजू पियाऊ, उ कुल भुलाई गया, भुलाई गया। लड़किया तक पैदा नाई करे हम कि इनका प्यार कम न होइ जाए। ई बरे मनई कहत है, अपन अपन होते नहीं हैं, दूसरे का होई। रुका, छोड़ा अम्मा, तू बैठे, हम ओसी बात करी थे, चला जा बात करा, जौन बात करा, हमें तो ओका देखे के मन नहीं कहत, बात करे के बड़ी दूर। कैसे आप सोफा पे आके बैठ गई? अरे वो देवरानी जी, हम कहे थोड़ा जरूरी बात करे के रहा तोसी। छोड़िए पहले मेरा साड़ी। क्या बात करना है मुझसे? उ कहत रहे जैसे अब शादी विवाह तो होइन गवा, अब टल तो सकत नाय, तो हम सोचत रहे चले एक दुइ दिन बिना घरे, वहीं बहु भोज कई दिया जाए, सब जानू जाए। पता बा गाँव में हल्ला भवा बा कि ओकर नौकरी लग गवा बा, घर दुआर खरीद ले बा, बड़ा नाम भवा बा देवर कमाई। मैं और गांव में जाऊंगी? कैसे सोच लिया आप लोग ये? अरे त का भवा, चला दुई दिने रहू, तोहे कौनो काम धाम ना करे देबे, हमही कुल काम धाम कइ लेब, तू खाली बैठी रहू, दुई दिने रह, बहु भोज हो जाए, गाँव देश सब जान जाए कि बियाह भवा बा, ओकरे बाद आपन लई चली आओ। मैं गांव में नहीं जाऊंगी, पहली बात। मैं यहीं पे रहूंगी। इतना बड़ा घर किसके लिए बनवाई हूँ मैं? इतना कमाती हूँ दिन भर, किसके लिए, बताओ? अरे वो तो ठीक है, लेकिन चला सब रच के जान होनी जाए ना, तोहरे आगे हाथ जोड़त ही छोटका, चला। जानने की क्या जरूरत है? मैं और मेरा पति जानते हैं ना कि हमारी शादी हुई है, हम लोग हैं ना यहाँ अच्छे से। इतना नान के रहेन है, तबई से उनका पाले पोसे बड़ा करे, लड़के नाई पैदा करे, और आज ऐसे बोलत हू। बाझिन हो तो उनके ऊपर इल्जाम मत लगाओ, समझी ना? लड़कियां नहीं पैदा किए, कर लेती ना, बाझिन तो हो, लड़का हो नहीं रहा है तुमसे, बोलने आ गई हैं। अरे यार छोटका, आज तू हमका बाझिन कह दू? आज तक जौन हमारे सास ससुर नाई कहन, केहू नाई कहेस, अब इहे या लड़कियां नाई होवाई, यही नाते कि हम उनका उ प्यार न दई पउबई अपने लड़किया के चक्कर में। आज तोहू हमें बाझिन कह दू न, देश दुनिया त कहते रहा, हमें ना अखरत रहा, लेकिन तोहू कह दू। सोचा, नान करन उन्हें आपन बेटवा एस पाले पोसे, हम सोचे तोहू के आपन पतोह मानब, देवरान नाय। पतोह तो बोलो मत मुझे, समझ गई ना? देवरानी जेठानी है हम दोनों, जितना हक तुम्हारा है उतना ही हक मेरा भी है यहाँ पे, समझी? आई बड़ी। इतना कहत है छोटका, एक दइया तो चला गाँव, हम सब जानत जाए बियाह अरे मेरे को नहीं जाना है ना, तुम लोग जाओ इधर से, नहीं रहना है तो चली जाओ, समझी ना? अरे सुन रही हो, थोड़ा यहाँ आओ। क्या है अब तुम्हारा, बोलो। ये कह रहे हैं कि मम्मी बहुत कह रही थी, चलो गाँव घूम आओ ना। क्या गाँव घूम आओ, घूम आओ? तुम्हारी भाभी यही रट लगा के रखी है और तुम भी। अरे समझा करो बात को, देखो गाँव घर में चलोगी, वहाँ पे फंक्शन वगैरह हो जाएगा, फिर एक दो दिन रहेंगे, हम सब चले आएंगे, मम्मी बहुत कह रही हैं। तो मैं ऑफिस का काम कैसे करूंगी, बोलो? अरे मैं वहाँ वाईफाई लगवा दूंगा ना, कोई दिक्कत नहीं है। चलो ठीक है, फिर इतना कह रहे हो तो चलो, बट मेरा बहुत सारा शर्त है, बोलो मंजूर है तो चलूंगी। बोलो क्या कह रहे हो, तुम्हारी सब शर्त मैं मानूंगा। उन दोनों को ना लोकल ट्रेन बुक कर दो, उससे चले जाएंगे, हम लोग का फ्लाइट कर दो। चलो हम दो फ्लाइट का टिकट करा ले रहे हैं। हाँ। मम्मी के लिए और भाभी के लिए ट्रेन पे बुक कर दे रहे हैं लोकल। हाँ, और मेरा जो मन करेगा मैं वो पहनूंगी वहाँ पे, कोई रोक टोक नहीं, मैं कुछ काम वाम नहीं करूंगी, पहले ही बता दे रही हूँ। अरे बेबी, तुम वहाँ कोई दिक्कत नहीं, तुम वो अपना घर ही है वो। और पहले मैं शॉपिंग करूंगी, उसके बाद गाँव जाऊंगी। हाँ, तो जो तुमको लेना है अपना लिस्ट बना लो, चलेंगे मॉल में दिला देंगे, इसके बाद तब चलो। ठीक है। और सुनो, भाभी के लिए और मम्मी के लिए भी कुछ ले लेना। क्या भाभी के लिए, मम्मी के लिए ले लेना? पैसा दे देना ना, एक एक हजार रुपए, वहाँ ले लेंगी वो लोग। अरे बचपन से वही भाभी और मम्मी हमको पढ़ाई लिखाई है मेरा। तो उनके साथ रहो, क्यों मेरे साथ आ गए, बोलो? अरे नहीं, नहीं, गलती हो जाती है। चलो नाराज मत हो, चलो जैसा कहोगी वैसा करेंगे। ठीक है, मेरा कपड़ा धुल देना तुम। ठीक है, कपड़ा। आज नौकरानी नहीं आई है। ठीक है, हम धुल देंगे कपड़ा। और ये बिस्तर अच्छे से कर देना, ठीक है? हाँ, ठीक है। मैं तैयार होने जा रही हूँ। हाँ, वो बहुत उतिलान रहे, जौने लड़की से शादी कैले सोचे पैसा कौड़ी रहे, तवन बा नरकई आगे। मम्मी गुस्सान बा, भाभी को बहुत बुरा लगत बा, का बताई, एकरे चक्कर में हम पगलाइए। ए बुड्ढी, क्या कर रही हो? अरे बाप रे बाप, काजू खा रही हो तुम, तुम्हारी इतनी हिम्मत! तुम लोग ना बस दिन भर घर में ढूंढ ढूंढ के, ढूंढ ढूंढ के कुछ ना कुछ खाती ही रहती हो, तभी तो इतनी गेंडा हो गई हो। और जब से तुम लोग आए हो ना, एकदम जीना मुश्किल कर दी हो। और मेरा बेबी है, मुझसे बिना पूछे पानी तक नहीं पीता, और तुम लोग यहाँ पे खाना खा रही हो। आई बड़ी, मुझसे ना बिना पूछे यहाँ का एक पत्ता भी नहीं हिलता। जहाँ की मलकिन होगी तुम ना, वहीं पे रहना चाहिए, समझी? और हाँ, एक बात कान खोल के सुन लो, अपना पैकिंग कर लो, आज तुम लोग को निकलना है। मेरा फ्लाइट कल का है, मैं यहाँ का सफाई करके तभी आऊंगी। 2 दिन से बहुत कचरा हो गया है यहाँ पे। चलो निकलो अब। बाप रे बाप, ये लोग जब से आए हैं ना, एकदम दिमाग चाट के रख दिए। एक ये और ये वो मोटी, ये मोटी भैंस ना मुझे गांव में लाके छोड़ के पता नहीं कहाँ चल दी। मेरा तो दिमाग खराब हो जा रहा है यहाँ पे, मैं उब गई हूँ एकदम। ओ आंटी, सुनो जरा। का भा छोटका? एक मोटी सी औरत को देखी क्या आप? अरे उनका मोटी मोटी मत कहा। अरे मोटी को मोटी नहीं बोलूंगी तो क्या बोलूंगी, बोलो? ओ त केतनी अच्छी हईन है, कान्हा बिदा वो केतना कुल कई दिहिन, लड़के बच्चे तक नाई होवाइन है। सोचेन कि अगर लड़के बच्चे होवाए देबे तो उन्हें सबके हम प्यार करे लागब, इनका ना कई पाए प्यार। तोहूँ पगलान आउ, मोटी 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 करत हउआ। केतना कुल करे हईन, उन्हें पढ़ाई बिदा अपन अंगूठी, चैन, मंगलसूत्र कुल बेचिन आइन। कुल गहने धई दिहिन है। और जब से गौने दोंगे उतरी हईन है, जब जानत हईन कि हमरे एक नान के देवर बा, तब से एक्कौ दाईं अपने नैहरे ना गई हईन। तू उनका मोटी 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 कह के जलील कइने आवत हू। हम तो कहते रहे उनसे कि आपन अपना ही होते, लेकिन वो नाई मानिन, उनके पीछे अपन जिंदगी बेकार कर दीन। आह, वो मोटी मोटी कह के बोलात रहो ना, आई गईन, जा मिल ले। दीदी, सुनो। अरे, यहीं क्या खड़ी हो तू? चला अंदर ना। मुझे माफ कर दो दीदी, मुझे नहीं पता था आप मेरे पति के लिए इतना सब कुछ कर दिए। अरे पागल हऊ का? केथा बिदा माफी मांगत हऊ? लड़किया हऊ अबई तू हमरे आगे। तोहई त कहे रहे ना, हम वही रहे तबई कि उनका हम अपन बेटवा मानत रहे, तू हमरे पतोह जैसन हऊ, देवरानी जैसन नाई हऊ। गलती होई जात, अबई तोहरे अंदर बचपना बा। एमन तोहार गलती नाई, तोहरे उमर के गलती बा। दीदी, मैं एक औरत होके एक औरत का दर्द नहीं समझ पाई, आपको बाझिन बाझिन बोल रही थी, मुझे माफ कर दो। कौनो बात नाई, अब तू आई गई है, अब हमहू लड़किया बच्चा पैदा करबई करब। हाँ दीदी, आप पैदा कीजिए, मैं उसे अच्छा परवरिश दूंगी, जैसे आपके कान्हा जी का है। हाँ, उ त बाटइ, हमहू न तोहे गलत समझ ले रहे। हमार देवरान कितनी अच्छी, कितनी समझदार बा। अम्मा! रही बात वहाँ का फ्लैट का, तो वहाँ पे आप लोग भी रहना। नाही, हमई सबके इतना कहाँ टाइम बाटइ है, हम सब अपन गाँव में जानतइ है, खेती कियारी करे में बिजी है। अब फ्लैट में वही तू रहू, कबहू काल आउब जाबइ। अम्मा, बोलावत ही, सुनतइ नाई है। अरे, कैसन तू सही यहाँ खड़ी हू? मम्मी जी, मुझे माफ कर दीजिए, मैंने आपको एक काजू खाने के बाद इतना सुना दिया था। अरे ये बिटिया, कौनो बात नाई, हम सबे तोहई लड़के हऊ, माफ कर देब का? काजू बिना कवन चलत, तोहई 2 किलो काजू खरीद दे खा। एक तो टिटिहरी अस भई हऊ, हमरे बड़की पतोहू के नाई तोहऊ होई जा। आप लोग इतने अच्छे, मैं आप लोग को समझ नहीं पाई, मुझे माफ कर दीजिए। अरे कवन माफ कइ दे, तोहे पश्चाताप होइ गए, उहे बहुत बा, है कि नाई अम्मा? तब का दुलहिन, संझा क भूला सबेरे अपने घरे में आ जाए, उहे बड़ी बात है। तू वही दिन हमें नौकरानी वौकरानी कह दे रहू, तबही हम अम्मा से कहे, अब होई गवा, शादी बियाह होई गवा, अब तोहे छोड़ तोड़ी न देबई, अपनउबई करब। केतनउ नाई हमार देवरानी हऊ, और तू सही कहत रहू, बहू नाई, तू हमार देवरानिये हऊ, है कि नाई? नहीं, मैं आपकी बहू हूँ। अच्छा, चलो बढ़िया बात है। तब बेटवा के नहीं पाले रहू कान्हा के, तो कैसे पतोह भई कि देवरान जेठान लगउबू अब? नाही, तुम्हार बहू नहीं, तुम्हार बिटिया हऊ, समझ ला, है कि नाई अम्मा? हाँ, हमार बिटिया है, तोहार बहू। अब चला कुछ दिन हमरे सबके संगे रहा। अब टिकट कैंसिल कराई दू, यहीं रहू दो चार दिन। हाँ, ओकरे बाद जाऊ ना। हाँ। उसके बाद साथ में चलेंगे हम लोग घूमने कहीं। हाँ, अब हुई ना बात। चल, अब यही बात पे ना खूब बढ़िया चाय बनावा। मैं बनाऊंगी चाय, मुझे बहुत अच्छा आता है। चलो। चला। चला दुलहिन। कितना अच्छी बिया ना। चला, सुधर त गइन भला। बहुत बढ़िया बा। जा चाय बनवा, पियत जा, दुनू जनी बने के लियावा। हमहू के दे एक कप, हमार मूड़ कब्बे के पिराता। चला आवा।